बड़े बिटिया के बाप हैं और चारों चौहद्दिया में हल्ला है, 20 बीघा जोतार है। अब आवत हो सभे दमाद बनी बनी ठगे नहीं, एक जने दमाद बनी के आए, और हो देखो इनके बिटिया उड़ाए ले गए। अब बूढ़ बेचारू अपने हाथ से चूल्हा फूंकत हैं। अरे भाई, हम इनका सग्गा दमाद होई। ऐसे तो एक जने आए ठग के लेके चला गए हमार बिटिया। तू हमार सग्गा दमाद क्यों ना हो, तुहाँ हम डराइ देब जेल में, ना ऐसे भाग जाओ। इतना सीधा हमार दमाद रहा, आए रहा, अब हमरे बिटिया के लेके गए, हमार बिटिया के अपने घरे दुआरे, हमार पीछा छोड़ दियो। हाँ, मने दादा, हम तो पक्का गवाह हई। ऐसे पहले एक जने आए जौन दमदू बन के तहार आए रहे ना काका, और हमसे कहत, लद्दन प्रसाद के घर कहाँ है, हम उनका दमाद होई। हो तो के उनहू मिले रहन, तरकारी खरीद के हम आवत रहन। अब यहू कहत हम दमाद होई। अब बताओ, ऐसो कहूँ होत हो जीजी, तू ही बताओ भला कि एक बिटिया प दुई। नाही दादा, हम ई कुल नाई सुने रहनी, कुल हमरे गाँव पहली बाजी होत है एक बिटिया प दुई दमाद। अरे तो जीजी, ये माने का तैयार है ना, यहाँ चला, यहाँ बड़ा बरुआर बनत हमरे गाँव में। हम इनका कुल बरुआरई छोड़ाई लेब, यही घर में बान्हि के मारब, इतना हमें बूढ़ो ना जाने, हमार बिटिया खवा खवा हमें तगड़ा करे रही। बताओ, मेहरारू हमार लइके गए के मौज काटत हैं, मिल जाता वैसा तो हम बोखड़ियाई दीत। अरे हे, हमरे दमादे के उल्टा सीधा कहो भर ना तू। हाँ, मने देखो कस खड़े खड़े सरापत हैं। अच्छा ससुर जी, जब माने नाई तैयार हो तो हम कुल हिस्ट्री कहो बताई, कहो बताई पीछे का कहानी हमरे बियाह से जुड़ा, तब तो तोहरे विश्वासवा परी। हे काका रे, कहि दो, हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ, देखिए कितना जानत हैं। हाँ हो काका, कहो, सुनावे। हाँ, तनी दादा बतावे कुछ, हमरे लोग तो दादा रहन, जब बिटिया बियाह होत रहा। अब इनका चेहरा मोहरा बदला है, आज बीसन साल का बात होई के तो इन्हें नाई चीन्हित है। अरे तो आप लोग कहाँ से चीन्हा जाई, जब हम बियाह में अपने 3 साल का रहन, बाप हमार कुआरा मा लइके तब बियाह कराए रहे। हे हमारे जीजी, ये तो सही कहत हो। अच्छा, जब तू 3 साल का रहे, तोहरे होश कैसा है कि तहार बाप कोरा में लइके बियाह कराए रहे? हाँ, हाँ, अब दियो जवाब। अरे भाई, हमार बाप हमें बतावत हैं, हमरे घर में ना ये बतावत हैं कि हे बाबू सज्जन, तू अपने बियाहे में 3 साल के रहे हो। जब पहले जमाना में जैसे छोटइये होत रहा, वैसे छोटइये हमरो होई कि तो हमार कौन गलती है? हम तो कहे ना रहन माई दादा से 3 साल में कि हमार बियाह करो। अच्छा तो बताओ, हमार बिटिया कै साल के रही? हमरे वहाँ सभे कहत है कि दुल्हनिया 2 साल के रही, यानी ससुर जी तहार बिटिया हमसे 2 साल छोटी रही। और सब जने बतावल कि तू और मने हमार जौन सासू माँ मरी गई, उहे दोनों जने कोरा में लइके तब कन्यादान कराए रहो, पाँव पूज गए रहा। अरे हे निरहू मेहरारू, ये तो कुल बहुत सही सही बतावत है। और वही जौन आए रहे से पहलवा, वह का का बतावत रहे? वनहू कुल सही सही बतावत रहे कि कौने गाँव से हई, केकर लड़का होई। तो बड़ा कुल मामला ताव पेश मा है। अच्छा काका, ई बताओ कि का बोले, ई कुल बतिया उनहू बताए रहे, कै साल के बियाह में रहन, कै नहीं? हाँ, अरे, तब हमार मने असली दमाद रहे, वरना कुल पता रहा। हाँ भाई, हम नकली होई ना, तो चलो हमरे साथे हमरे गाँव तक, अब पता चल जाई। बरतिया हमरे गउँवा वाले लाए रहे, उ बहतुआ सारे के नाई। हमें तो लागत है ससुर जी कि जब गौने के दिन धई नहीं जात रहा, ना वहर से धई जा, ना यहर से, तू एक दाई कान कब कौनो जमाना में कबो कहूँ, कहूँ नाते बाते से कहवाए रहे हो कि गवन देख है। हमरे बाप कहिन कि हमरे चार चार पतोह पहले से ही, अभी हम दुल्हन बहुरिया नाई लाइब, नाई पाँच पतोह होई चाहिए, कुलिन के खर्चवा देखे के परी, और लड़कवा अपने पाँव पे खड़ा होई जाए तब लाई। हमें कहा हमार बाप कि तू अपने पाँव पे खड़ा हो जा तब तहार गौना लाइब। तो किया जाने हमार मेहररुआ दादा, हमें अगोरत, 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 केहू के चहही लाग होए, तेकरे सथवा उड़ी गए हुए। और बुढ़ऊ तुहाँ हम जेली में डराइब, तू ही भगवाए हो हमार मेहरारू। अरे बाप रे बाप, ई कैसन निधर कट्ट दमाद आई गए। वो देखो सारे भुला के दमाद कह दिहन बहतुआ, मने कहाँ से तू चला आयो हो? अबहीं वही दिन मिला रहे हो, पहली बाजी जब सामने परे हो तो हमरे हार्ट अटैक जान परे होई जाई, खटिया पर ली गए ना हम, मरे मरे होई गए हैं तुहें देख के। मने कवन बाप अपने जीते अपने आँखी के सामने बिटिया भगवाई? अरे जैसे चक्कर चले लाग होई तोहरे बिटिया का, ओके बिटिया रही कहे होई जहर माहुर खा लिया, पप्पा ना हमें पठो इनके साथ, ना कि चुप्पे चली गए हुए, तो तू तो कहत हम पूरा साथ दिहन अपने दमाद के भेजन पठायन, आय? इनका कवन इलाज है बड़का? यह देखो, ये उल्टा सीधा बहुत कहत हमरे बिटिया बा। हे भैया, जवन कहो तवन कहो, उल्टा सीधा कहो ना, बड़ी इज्जतदार बिटिया संकारी यह गाँव के रही। का जनी, हमरे तो चेहरवे मोहरा नाय उनका हुआ सहा, जब छोटइये बियाह होई गए रहा। हम तो अपने घर से जबरदस्ती जबरन लड़ी वड़ी के आयन हा। हम कहेन तोहरे लोग हमार गौना नाई मंगबो, हमार पूरा हक है, हम अपने ससुरारी जाब और दावस जाब, अपने ससुरारी जाइत है, कहूँ और नाई कि कहूँ और बिटिया लिया लाइब। तब जाए के हमरे माई वाई गुस्सा नहीं कहिया जाते नाई। हम कपड़ा लत्ता अपने हाथे फींचत धोवत कचाए जाइत है, परियस तक हमरे चार भौजाई ही नाई करती। उनके लोग सीधा कह देली, "रे आई तहार मेहरारू तो करी कावड़ हवावत हो।" एक दाई तो हमार हथवा बायां मुमुच गए रहा, मोच खाई गए रहा, बिस्कुल गए रहा, 6 महीना पट्टी बांधन। तो यह कुल दुख दर्द देख के हम अपने बाप से लड़न झउआ भर। हम कहन, "बताओ, हमार बियाह होल किन, हमार मेहरारू लइके ना आयो तो हम भौजाइन के सहारे रही, मुंह फुलाए लेती जैसे कुछ अड़वाओ।" देखो भाई, सौ के सीधी बात, जितना बात तू जानत हो, उतना बात हमार दमाद जानत रहे। और इतना सोझ हमार दमाद रहे, इतना बढ़िया बात करत रहे कि दिल खुश होई जाए। और तू तो हमें बूढ़ मनई तुरिया तुरिया धर लेत हो। हाँ, तो हम सग्गे दमाद होई, जाने हो, जब बनावटी बन के आए रहा होई हैं, ते मिठुइबे करी हैं। हाँ, सग्गे दमाद लाठी मारल नहीं। का बताई हम, हे बड़का और हे मझिला, हे छोटका, चलतियो तोहरे लोग हमरे सथवा थनवा तक। चला चलतियो ना, तो ठिकाई जा, तनी गउँवो केहू गवाह चाही। और एका हम डराई दी जेली, नाई कहियो गटैया चाँप दी। और यह जौन हमार घरा दुआरवा है, इतना बचा बाय, जौन दुई कोठरिया में रही थो खटिया धरे हई, लिली लिखाए, हमें ठगुआ ढेर मिला था लागत है। काहे इहे तना रह गया काका? और कुल 20 बीघा जोतार है, बाग बगीचा, बैंक बैलेंस। अरे कुल अपने दमदंग नाव लिख दिहन भाई। हाय रे बाप, अरे ससुर जी, तू काव कह डारे हो? आय, तू लिख दिहो सारे का, हमार मेहरारू लइ गए, धनो लइ गए, लियो। तहार मेहरारू कैसन हो? हम अपने दमादे के लिखे हई, समझो? तहार तो दवाई होए जात है अब। जाओ हे मझला, मझला छोटका जाओ, तोहरे लोग अपन कोहड़ा और जौन तू चूरा धरे मुड़े खड़ी हो, जाओ अपने घरे धई आओ और हमरे सथवा चली चलो बच्चा लोग। क्यों गवाही चाही, तोहरे ही लोग बन जाओ सथवा। चली चलो थनवा पर, एका सारे के हम जेलिया में डराए दी। लेकिन तो काका ई बताओ, अबहीं तहार उमिरिया कुल परा है, कुल नाई मने तो कम से कम तू बीसन साल जीबो, तहार चेहरा बतावत है। और तू आज ही उसे दमदा कुल लिख दिहो। सही बात है। अरे कुछ तो बचौते एक आध बीघा, और ना कुछ बचौते तो बैंक बैलेंस में रखते अपने दर दवाई के। अरे नाही, जैसे आज ना लिखी तो काल का तो लिखही परत। अपने बिटिया दमाद रहे, अब दमदू जिद्दियाई गए तो का करी? हाय, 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 ठगुआ आए रहा, ठग लइ गे ससुर जी तुहाँ। इतना बड़ा ठगुआ पाले पड़ गयो। तू तो चुप रह, तू हमरे बिटिया के जब उड़ाई दिहो, हाँ, तो तुहाँ हम कैसन मानी दमाद जौन तू जबरदस्ती दमाद बनत हो। एक मिनट में हमरे बिटिया के करेक्टर पर तू हाथ उठाई दिहो, बताओ, लांछन लगाई दिहो कि भाग गए। अरे ससुर जी, अब समझ में आवत है, तहार बिटिया भागी नाई ही, ठगुआ के पाले पड़ गए। उ तहार धन दिए ही गए और दमाद बन के आए और तोहरे बिटिया ठग ले गए और साथ में प्रॉपर्टियो लिखाए ले गए, धनो दौलत। अब कुल हमरे ही खड़े खड़े समझ में आइगा, थाना तोहरे लोग ना जाबो, हम जाब। और हम एफआईआर दर्ज कराइब कि हमार मेहरारू लेके गायब है, ऊपर से धनो लिखाए ले गए। हे सुनो, तू थनवा में मारे जाबो उल्टे टांग के, वहां तक तो तू जायो ना। वो हमार असली दमाद रहे और हमरे बिटिया के बहुत मोहात मानत रहे, साथे लेके गए। मने ई मामूली बात, उनका बाप फोन करके कहिन कि लड़कवा जिद्दियान बा, कहत बा हम लेके आई। जब 5 दिन हमार दमाद यहाँ रह गए, तब जिद्दियान कहिस, "पप्पा हम खाली हाथ ना लाइब, हम अपन मेहरारू लेके आइत है।" तब उनके बाप हमरे से बात किहिन और कहिन कि जिद्दियान बहुत बा, पठाई दिया जाए। तब हमरे दमाद कहिन कि ससुर जी ऐसन है कि खेती बाड़ी कुल हमरे नाव कइ देबो आप, अगर नाई कइ देबो तो हम तहार बिटिया लेके जात हई, कोनो आई तुहर ठगुआ उगुआ जबरदस्ती अंगूठा अंगूठा लगवाई ली। और उहे बात भाई, बहुत अच्छा हम अपने दमाद के नाव कइ दिहन, ना तू तो दमाद बन के अंगूठा भी लगवाई ले तो जबरदस्ती। तो चकरी देवी बिटिया तहार का कहे रही, उनहू कहीं पप्पा लिख दियो? हाँ दुल्हनिया, बिटियो हमार जिद्दियाइ गे, कहिस, "पप्पा, आज नाई तो काल लिखही परी, और लिख दियो, तुहैं अरामी बेरामी कुछ धरी तो हमरे लोग टांग लइ जाब, तुहैं वैसे दर दवाई कराई।" वकील तो बिटिया कहतो रही, "चले खुद चलो," हम कहन, "नाही बच्चा, अभी हई करियर ही लागत, बिटिया घर का काव खाई, कौन बेजा कहन।" जिज्जी, ई तो बड़ा बड़ा कुल खियला है। काव खियला है कहो जिज्जी? गए अपने घरे दुआरे बिटिया, काव कही काव ना कही। हमहू का तो यह लागत अपने घरे दुआरे गई, आखिर चकरी बहिनी बउरही ना आई ही। सोचे होइहैं कि मने वहरिया हम जाई और हरिया हमरे बाप फुसला के लिखाई लिए। अरे फुसला के का जबरदस्तियो लिखा सकत है बहिनी, बस एतना गुंडा गबाड़ी है, जबरदस्ती दमाद बने चलावत है दुनिया में देखते ही हो। अरे हमहू रो रैयाइत बहुत करन किया बच्चा, अभी उमरिया हमार बा, अभी हम दिक्को बेराम नाई होई, तही लागे लिख देब तो हम्मा कटोरा लेके भीख मांगे परी, के कामे आई। तो बिटिया कही, "पप्पा मने तुम्हें विश्वास ना अपने बिटिया दमाद।" अब सही बात है, बिना महतारी के बिटिया रही, आय? अब हमहू मान गए ओकर बात कि अब विदा होत का, अब महतारियों के याद करी। अब यह कहे लागत कि अम्मा होती तो नाई करे पौते। अब हम ही ओकर महतारी जान लो, हम ही ओकर बाप जान लो, लिख दी हम। ओका जौने सारे के साह जानत हो ना, उ दर ठगुआ रहा, हमरे कुल समझ में आवत है, तोहरे नाई आवत है। हम साह खड़ा है तो हमें ठगुआ जानत हो, जौन ठगुआ रहा ओका साह जानत हो। मने हमरे घर का मनई, वहाँ का बाप महतारी भाई भौजाई हमार सब कहत हैं कि बाबू जब तहार बियाहवा भय रहा तो तोहरे बियाहवा के 1 साल बाद तहार सास मर गए रही। और वह दम तक तू अपने बुलाओ, बुलाओ ओका, बुलाई के हमरे समनवा पुछवाओ, पुछवाओ तू, देखी कितना चीजिया जानत है जौन सार बताए पइया। उ मनगढ़ंत है, इतने जानत रहा गाँव के नाव, तहार नाव, और इतना जानत रहा होई सार, कहूँ से पता वता पाए होई, कयास लगाए रहा होई कि इनके नाव धन है, इनके एक बिटिया ही, और लाओ इनके दमाद बन के हम चला जाई, काहे से इनके बिटिया के बियाह भय रहा जब तो 2 साल के रही। ई बतावल जा, आपके लड़किया चीन्हे रही वन्हा? काहे हो? तू ही समनवा पर जाते तो तुहे चीन्हत का? तुहे कह देत कि तू हमार मर्द हो? जब छोटइये भय रहा वकर, तो कैसे चीन्हत हूँ? ई तो सही बात है, जब छोटइये भय रहा तो बेचारा कैसे चिन्हती? तो यही मारा गई, यही नाते गई, दिमाग लगाओ सब, चिन्हती तो ना जाती। नाई चिन्हत रही तब तो उ ऐसन मनगढ़ंत कहानियां बना के आए लूटे तोहरे लोग का। अच्छा बाबू कहो, हाथ जोड़ी गोड़े गिर जाई, अब तू जाओ, ठीक है? अब तू आपन मन बुझाए लियो, ई जान जाओ कि वो अपने परिवार में गए, ओका जिए खाए दियो, ठीक है? हमहू बुढ़ौती बाबू दुई रोटी खा के आपन हमहू परा रही पलंग, का परेशान करत हो, कहाँ से चला आयो तू? या तो कहूँ तहार ससुरारी होई, तू भटक के आई गयो। हम नाई मानब, हम तहार चचवा दाब दे, तू मरे छुट्टी पे वो भुलाए जाब कि तू ससुर हो। हमार मेहरारू हमरे हवाले करो, धन ले जाओ, तू अपन तोहरे छप्पर पर रहे। तू हमरे मेहरारू के हिफाजत नाई कर सके, कौन मेरे बाप हो? हे, ऐसन करो ना, अपने दोनों देवरनियन से कह दो समनवा धैया में, मान जो बड़की पतोह चली चलो हमरे सथवा, एका बंद करवा दो, नहीं मारी डारी, देख लो धमकी दिया था समनवा में। चुप रहो, अगर साह होइहैं तो ठाढ़ रहिहैं, चोर होइहैं तो अब्बे भाग जइहैं। सुनो बाऊ, जब तू जबरदस्ती दमाद बने कहत हो, तो ई बताओ, चलबो थनवा तक खुशी खुशी कि घिर्रा के लेके जाए के परी? चलो, कौनो डर नहीं है, चलो चलो, हम थाना चले तो बिल्कुल तैयार है, जब कर नहीं तो डर नहीं। हे ललकी दखिनहिया, जा तोरे घर पे सामान धर है, हम यहीं है, चल इकट्ठा होइके चल थाना। चलो आज का काजे करो, काका कहत हैं बूढ़ पुरनिया है, आगे पीछे नाई क्यों है, हमरे ही लोग चली चलो। और का, हम तो जानते हैं, हमसे तो भेटाना है, एनहू भेटाने, ओ जे आए रहे, ओनहू भेटाने, हम तो सबका चीन्ही जानी थे, बस मनवा पर तो ओनहू चीन्ही जा। हाँ, तो तू अपन देख लो, सुन लो ही, चलो वहीं, चलो वहीं थाने पुल कहो। जा रे पतोहिए, जा, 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 समनवा धैया हाली आओ। चलो, अब वहीं दूध के दूध, पानी के पानी होई जाई। हाँ, हाँ, हमहू इहे चाहित है। ए ललका जीजी, आओ चलो ना, चलो धई आवा जाए, काका कहा था तो काका कमा चली चला जा नहीं। और कान के बेचारू का और किया है। अच्छा फटाक से आयो तुम्हरे। हाँ, हाँ, जीजी। यहीं ठाड़ रहो भैया, कौनो ओर घुस के ना चकमा दई के। अब आवत ही हमार देवरनिया तो चली थे थाने। अरे हम कहूँ नहीं भागब, हम खड़ा रहब, डेराओ ना। साहब, हम 100% कसम खा के कही था, हम इनका दामाद होई। ये ठगाई गए, उ ठगुआ आई के इनका दामाद बन के इनका पूरा धन लिखाई लिस, और ऊपर से इनके बिटियो को लेके चंपत हो गया, यानी हमार मेहरारू, हमार मेहरारू इनके नाते गायब है, इन्हें जेल में डाल दियो। साहब, देखा जाए, अइसन कौनो बात नाहीं है। ये हुआ ठगुआ, ये काका अपने सही दमाद के हाथे अपने बिटिया के सौंपिन है, और काका के मेहरारू बिटिया के बियाहे के एक साल बाद मरि गए रही, तो ये बेचारू अपने बिटिया के पालिन पोसिन, अब बियाह गौन कई दिए रहे, अब वो आए बेचारे आने दमाद इनके, अब धन दौलत सहित खेती बाड़ी लिख दीन बुढ़ौती में, कहा था लिख दिया ना चक्के में, अब बिटिया हमार चली जाओ, केउ आवे अंगूठा दबवाए ले, कुल धन लिखाए ले तो का हो जात, तो पहले वही लिख दीन अपने बिटिया दमाद के, अब इनके का मूड़ पिरात है बहियतू का? साहब देखो, हमरे मुड़ो बरवा वैसे ना झरि गा है, ऐसा बहुत खेला देखा गा है, जानो, मने ई हमरे गाँव मैटर हुए, ई तो कहो रहिया म हमहू भेटाई गयन कि दादा ई ललका दखिनहा बड़की जिज्जी उज्जी सब कहाँ जात, लाओ हमहू जाई। और का बोले वो जौन बुढ़ऊ खड़ा है बीच में जेकर बिटियावा चली गई दम दक्षत में, इनके मेहरारू और हम दोनों जनी पक्की सखी रहन, तो भला अपने सखी के काम में उनके मर्द के काम ना आई? अरे अच्छा ठीक की, काम आ गई है तो अच्छी बात है, खड़ी रहो चुपचाप, जब बुलाऊं तभी बोलना तुम लोग। हे ललका जिज्जी, अरे पिछवा का पुलिसवा देखो कैसे मुँहा भोंकना आया है, अगवा वाला सुंदर है नहीं? तनी चुप रहो तो, हियाँ जेलिया मा सुंदरता निहारे आई, फालतू ना बोलो। आ दादा, तू तो हमरे पति से यही लागल। तो ये जो चारों हैं, ये गाँव की, हाँ? हाँ, हाँ साहब, हमरे आगे पीछे जैसे केउ है नाई, वो हमार बिटिया रही, तो वो बिटिया हमार चली गई दमाद के साथे, तो अपन इनके लोग गवाह बन के आई। और साहब जानत हो, जौन पहिलको दमदुआ रहे, वो पहिले हमहीं से मिला रहे, खेते महिया घास काटत रहन, तब उन्हीं कहिन दद्दन प्रसाद का, लद्दन प्रसाद का घर कहाँ, तब हम बताए रहन। और का बोले दोबारा है, बहतऊ बहलऊ जौन आए कहाँ कहूँ से बहरूपियऊ, ये पूछे, तो इन्हों बतान कि वह घरा हो जाओ, पूछा तो केउ तो बताई भी परी साहब। ये बात है। क्यों जी, तुम जबरदस्ती दामाद कैसे बनने चले आए, हाँ? अभी जेल में डालूंगा, बस भोंसड़ी थेकड़ी ठिकाने आ जाएगी तुम्हारे। साहब, 100% सही कही था, हमार गांव वाले गवाह हैं। हम बीते 3 साल के जब रहन, तो हमार शादी भय रहा, हमरे बाप हमें कोरा म लइके तब सिनुर दान करा रहे, अपन हाथ पकड़वाए के मांगी भरवाए रहे। अबे साले बहरूपिया, सच में तू बहरूपिया है। 3 साल के बच्चे को ये सब याद रहता है? अबे चूतिया कहीं का, नालायक। साहब, हमरे नाई होश, हमरे घर वाले तो बतावत हैं कि 3 साल का तू रहो और तहार दुल्हन, तहार मेहरारू 2 साल का रही। यह पिछवा ससुर जी यहाँ खड़ा, हम पूछ लियो, 2 साल के बिटिया रही, जैसे हमार बियाह भय रहा इनका बिटियावा। हाँ साहब, 2 साल के बिटियावा हमार रही और 3 साल का लड़कवा रहा, लेकिन ये नाई हुआ। वह हमरे दमदू हैं, जेका कुल लिख उख दिहन गइन। और साहब, इन्हें फौरन जेल में डारो, ये हमें जिए नाई दिहैं, हमें कहा था, तुहैं मार डारब, जो तो हमार मेहरारू नाई वापस लायो। अब हम कहाँ से वापस लाई, जब वो दामाद के साथ चली गए? ऐसा है ना बुढ़ऊ बाबा, दामाद तो जेल में जाएगा ही जाएगा, ठीक है, साथ में तुम भी जेल में जाओगे। अरे बाप रे बाप, ये काहे साहब, हम काहे जेल में जाब? बाप रे बाप। बाल विवाह के जुर्म में। अब बाल विवाह कानूनन अपराध है, छोटे से बच्चे की जो शादी करेगा, जो नाबालिग है, उसके माँ बाप जेल में जाएंगे, इसीलिए तुम जेल में जाओगे। क्यों छोटी सी बच्ची जिसको कुछ नहीं पता है, उसको तुम दुल्हन बना रहे हो, उसकी शादी कर रहे हो? तुम ही जैसे लोग तो बाल विवाह को बढ़ावा देते हो, छोटा ये सब विवाह करते हैं देख देख कर। अरे साहब, 20 साल का बिटिया अब होइ गए, अब जवान होइ जात तब गौनवा दीत, बिहवा भले छोटइये भय रहा। अब दमाद हमरे यार एक करियर हट्टा पुट्ठा जवान, जैसे ही अगवा जने खड़ा है, इससे रहे, मने जवान रहे। अब 20 साल का बिटियो होइ गया, 21 साल का लड़का रहा, तब भेज दिहन। तो ऐसा क्या हुआ कि ये भी कह रहे हैं हम दमाद हैं, वो भी कहा दमाद हैं? साहब भय ऐसन कि जब दमदू हमरे आए तो 5 दिन रह गए। अब बिटियो के साथ जब 5 दिन रह गए, तो अब भाई जब पति पत्नी आपस में हो उठत बैठत हो साथे, मौके पे मौका मिलत रहा ढेर ढेर घड़ी तक, तो अपन मोह जागा होई, प्रेम जागा होई, कहीं ना अपन उन्हों कुछ सुनी, उन्हों कुछ सुनी, ऐसे कुछ भाई वही बात कही कि अब हम जाबा चाहित है, कहे यहाँ हमरो मन कहा चले चलब। अब लड़के हमसे खुलकर ता नाई कह पावत रहे, तो हमरे जौन दमदू अपने बाप लगे फोन किए कि ये बप्पा तू फोन कइ दियो, कहि दियो कि मने ससुर जी हमार भेज दे लड़किया का सथवा हमरे। तो वो हमरे लगे हमरे समधी फोन किहिन, कहिन कि ऐसे ऐसे बात है, लड़का हमरे लगे कहत बा फोन कइ के, बिटिया भेज दियो सथवा। तो हम कहे नहीं हमें कौन है दमाद होबे करा, नहीं तो काल भेजे ही परी, तो लाओ भेज दियो, हमें नहीं कौन है। अरे हाँ, हमहूँ तनिक सोचत रहन धूमधाम से गमन दियब, तो वो अड़ियाई गए। तो के जब चला चलाओ बेला आए, तब फिर दमदू हमरे कहूँ मने ऐसे अपने बाप से पहले में हठ वठ करे रहे, वहीं फोने वोने मा तो उनका बाप कहिन कि हमरे बेटउआ के नाव कुल लिख दियो, कहा था जब लिख दिए तब हम बिटिया उनका लेके आई। बाप रे बाप, तब साहब हम लिखा नाई चाहत रहन, हम कहे बाबू आज ऐसे सौंप दिए कुल तो कटोरा ले लिया, अब क्या हमार देखी। तो बिटियो हमार अड़ियाई गए, कहिस कि बप्पा हो मने अपने दमाद के लिखत तुहाँ उ लागत है, बिटिये दमाद तो कामे अइहैं, बेराम होबो तो तुहाँ टांग ले जब सेवा करब। तो हमहूँ सोचन चलो अच्छा, तो 2-4 लाख और बचाए रहन पैसवा, तो दमदू कहिन उहो फोन पे कइ दियो, का करबो अपने लगे राखी का रुपया पैसा, तो मने 1 लाख धरे हई। और उहे घरा है, उहे दुअरवा, उहे ठो खटिया सहारा है बस, बकिया कुल लिख दिहन 20 बीघा खेतवा तो। ओहो, क्या बताया जाए इस मैटर को। अब ये कह रहे हैं असली दामाद मैं हूँ, हैं? अब ऐसा करो कि उस दामाद को ढूंढो सब लोग मिलकर। तब ठीक है साहब, इन्हें जेलिया में डार दियो, अब जात हई हम। ना, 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 तुम दोनों जेल में जाओगे भाई। ये फ्रॉड के चक्कर में जाएगा, नकली दामाद बन के आया है, और तुम बाल विवाह किए थे छोटैये पर बेटी का, तो तुम भी जेल में जाओगे। तो साहब, मुजरिमवा के हेरी? क्यों, हम लोग क्या हैं? हम लोग खोजेंगे। हाँ, हाँ साहब, भुलाए गए रहन। दरोगा जी, इन दोनों को जेल में डालो और इन औरतों से कह दो घर जाएं। अब इसके दामाद को हम लोग ढूंढेंगे। का बताई, चली जाओ बच्चा लोग ना, पतोहिए तुन्हन चली जाओ। ओ हे डंगाहा, तुहू चली जाओ। जाए परबे करी और का हमरा लोग जेल काटब। ठीक है काका, चली था, अपन खैलवा राख्यो, उल्टा होइगा कुल। अरे तो का कही जाई, बुढ़ौती जौन जौन लिखा तौन तौन होई। चल रे ललकी दखिनहिया, चल अब का होई, अब जब उनहू मिल जइहें जौन लइगा हैं, तब जौन कुछ होई आगे देखा जाई। चल, चल हो दखिनहा, चल हो डंगहा वाली चाची। आओ, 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 चलो। चलो जेल के सलाखों के अंदर ठगुए, चलो तुम भी। अरे साहब, हमें छोड़ दिया जाए, हम निर्दोष हई, बचपन में शादी करे रहे, माई दादा इनके लोग दोषी हैं कि हम? क्यों जी, नकली दामाद बन के आए हो, कह रहे हो कि ऐसा नहीं वैसा, जेल में रहो, सच्चाई सामने आएगी तब छूटोगे। चलो चलो, तुम भी चलो जेल में। बड़ी बड़ी आफत है, गजब गजब केस आ जाता है। हाँ मने बताओ। हे साहब, तनिक हत्ते आवा जाए। हाँ क्या है, बोलो। तनिक और हत्ते आवा जाए। अभी बोलो। हे, कुछ रुपया पैसा दइ दियो, घूस फास, निकर जावा जाए बहरे, समझो? काहे, तुहीं दइ दियो। अरे हम चवन्नी नाई ला हई। तब पूछो कितना लिहा? साहब यह कही था ना कि कुछ घूस फास ले लो, छोड़ दो हम लोग का बहरे। अरे हाँ, केहू कत्ल तो करे नाई है कि कत्ल के जुर्म में जेल में डारो, बतिये बात का बात है। हाँ साहब, बतिये बात का बात है। और एकर कौनो केस नाई इतना गंभीर हुअत कि जेल में डारो। ई तो आपसी बात विवाद हुए। अब बचपने में हमार शादी करिन सब छोटइये पर, तो हमार कौन गलती है? अब जैसा पहले जमाना में होत रहा साहब, वैसा कइ दिए रहन, नाई जानत रहन कि अगर कुल केस बनत है तो माफी तो हो एकर बनत है। थाने में माफी वाफी कुछ नहीं बनता है, यहीं खड़े रहो, आ रहा हूँ। अरे साहब, ये लोग तो घूस देने के लिए तैयार हैं, कह रहे कुछ घूस ले लो, छोड़ दो। तब जाओ 30,000 ले लो। ए, 30,000 दो, निकलो खुर्र से। दियो हो 30,000। हटो तो यहाँ आओ तब दी। लिया जा, आपके जेबिया गरम कर दी है ठूस के। ठीक, अब जा सकते हो। और एक बात कान खोल कर सुन लो, गांव जवार छोड़कर कहीं भागना मत, तुम लोगों की जरूरत आगे पड़ सकती है, जब वो मिल जाएगा। ठीक, ठीक साहब। ठीक है साहब। चलो ससुर जी, चलो। बाप रे बाप, लई तो चली थे ना। अब बताओ, इतना नरक कइ लिहन कि खाली धने लिखा के हम भाग लिया रहा। अब एक ठो पूछियो घिर्राइ लिहन साथे। अब अपने असली घरे तो एन्हे नाई लई जाब, नाई हमार दादा हम्मे उल्टे पाँव खदेरिहैं। हे, का सोचत हो? एक गाँव नाहक के दूसरे गाँव तक आइ गयो, अभी घर नाई आए? अरे काहे इतना जल्दी आत हो, रुको तो तू। एक जने हमरे दोस्त होन्हा बोलाई ली। Hello, hello, hello. ये वो हमरे कुछ समझ में नाई आवत है, हम्मे लइ जाए कती इतना नौटंकी काहे करत हैं? सीधा अपने घर लइके चलत काहे नाई हैं? अब बीचों में का दोस्त वोस्त से मिलासी लाग गए? हमरे तो कुछ समझ में नाई आवत है इनका खेला। किया ऐसा पहले पहले उठी मेहरारू आपन लइ जात होई, दोस्त दोस्त का बुलावे लागत होई राही में। हे, कहीं तो ना लगाओगा, चलो घर डायरेक्ट, बाद में मिले दोस्त से। अरे चुप रहो यार, एक मिनट। हेलो, हेलो, हाँ मित्र, अरे तनी चला आओ। हाँ आओ, आई जाओ। अरे यार लइके आई था साथ में। अरे आओ, काहे इतना घबरात हो? अरे किया ना यार दोस्त का बुलावा, तनिक देख लिहे तो का हो जाई? ठीक है, अच्छा ई बताओ, तुमसे बड़ा बड़ा तो नाई हुआ? अगर जेठ ओठ लागत हो तो हम घूघूट काढ़ ली। अरे बड़ा बड़ा नाई है, ऐसा है जैसा हम है, रह दो। का घूघूट काढ़ो? घूघटे उघटे के जरूरत नाई है। घूघट काढ़े नहीं जे सुंदर नाई होती, इतनी सुंदर कौन जरूरत है घूघट काढ़े? जे देखी तो वैसे देखते रह जाई। अच्छा ठीक है। अरे बाप रे बाप, धन के साथ साथ इतना सुंदर मेहररुओ पाए गए सार फिर। अरे यार, हम तो बड़े ताव पेस में फंस गए हो। ये डायरेक्ट घरे चले कहा थी, और घरे कैसे लेकर जाई मर्दवा, मार डारा जाब हम। अच्छा बताओ, कुल पाई पाई लिखा ले गए रहो बुढ़वा से कि कुछ बकियो रह गए रहा? अरे यार, यहाँ तक कि बैंक बैलेंस हो कुल हम ही नोच लिहे है ओकर, सब कुछ अपने पास है समझो। 20 बीघा खेत, बैंक बैलेंस, बाग बगीचा, सब कुछ वारा न्यारा तुरंत, सारा हमरे नाम है। तो लाओ फटाक से हमारा हिस्सा दियो, हम चली। अबे यार, इतनी मुसीबत में फंसा है, तुम्हें हिस्सा दे दियो, मुसीबत हम झेली। अभी पूरा मुसीबत जब टल जाई तब इत्मीनान से बांटा जाई, समझो। बाप रे, कमन सलाह इतना हुआ था चरौधा जौन हम नाई सुनात है फुसुर फुसुर। आ वही दोस्त हुआ कुछ बतुआते हुए हमारा मजाक। पहले बताओ, यह औरतिया का करी यार, हमरे जुग तो ई कंटक होई, हम का करी? हाँ, तू ही ले ले तू मर्दे। अबे यार, हम कैसे ले सकी था? मर्द तू बना रहे हो, अब आधे राही दूसरे को बनाए देबो मर्द? हाँ, खोपड़िया फोड़ दी, इतना बउरहियो नहीं देखा थी। तो यार, ना हो तो तू अपने घरे हम लिहे चलो। अबे हम मने घरा लेके चली तू, हाँ, बस हमार बाप महतारी कह दे फरडई करत बा, ई कुल में कहाँ फंस गया? कुल में दूसर दोस्त मेहरारू भगा के लावे तो घर में लुकुआवत है। अब हमहू खदियर दी है, का चाहत हो खदियर उठी? तो आखिर यार अब का होई, का बताओ ई। सुनो, बैंक बैलेंस 100 रुपया तो हइये है। हाँ है तो काहे? तो का करे है? एक ठो नीक बेकार घर चलो देख ली थे, और वहीं किराए पे लेकर रहो, घरे लेके जाबे ना करो। अरे यार, तो कुछ दिन में परिवार परिवार करी तो का करब? अब्बा कही तहार माई दादा कहाँ गए तब? और इतना जानत ही यार, जहाँ पहिलका सदिया भय रहा वहाँ चार जेठानी हैं, पाँचवें नंबर पर ये जाती, समझो। अब यह कहिए कि इतना परिवार रहे तो परिवार कहाँ गए, हम का करी यार? ऐसा है तू कह दो चारों जेठान बम्बई ही और सास ससुर कहाँ हरिद्वार नहाए, और कह दो साल भर नाई आई, वही कलपबास करिए बड़का। कह दो हमरे खानदान में बुढ़ौती में एक साल तक तारक मंत्र लइका सब हम वहीं और शास्त्री वास्त्री प्रवचन वचन सुन के धर्मशाला में रहत है, थोड़े दिन सधुआत हते। ठीक है, लेकिन यार तब फिर पीछे पड़ी तब? अब इतना लंबा ना सोचो, पहिले इतना काटो, तब आगे देखा जाई। तो यार, बाप महतारी बियवत कहाँ से हमरे करबो? और सास ससुर, सास ससुर रटे रहिहैं, मान लिया भैया भौजी कह दे बम्बई यहाँ सब है पूरा परिवार, तो सास ससुर रटे रहिहैं, समझो, कहिहैं अब ना अइहैं, कब अइहैं, इतना दिन होइ गए। अबहीं रहिया में यार कचवाई रही कि हमार सास ससुर अब हमें देखिहैं, खुश होइ जइहैं, हई हो दुनिया के बयम्मर। बपई, हम तो बोलहु लायक नाई है कि अब कहिहैं दोस्त के सामने ये सोचिहैं कि ये पर्र पर्र बोले लाग रही, नाई नाई है। नाई तो पुरान होई तो कह दी कि कौन साला ऐसन घटा है जो नाई बरात है। नहीं, नवेली के नाते भी पहिल पहिलौठी के बात है, चुपाई मारे है। बाद में अगर ये दोस्त इतना पीछे पड़ी तो भंगी बनाई देब। ये कुल समय इतना अपना दोस्त के दिहे तो हमें कहाँ से दिहे? फुसुर फुसुर करे हैं उनके काने में। ज्यादा सोचो वोचो ना, पहले इतना बंदोबस्त कर दी था, ठीक है? तू धीरे धीरे लेकर हम रूम ठिकवाई था। और वह जौन बैंक बैलेंस वाला पैसा वाला हो, वह कुल खर्चा करके एडजस्ट हुआ और का करी? तब मने वह ना खर्चा करब तो का हमरे रुपया है? हम खर्चो कर डारी था आगे कुल, और बाद में तू हिसाबो लेबो, तो जौन हरिया खर्चा करी था, वो का हम भैया काट लेब चाहे जौन हुआ। ई नाई कि हरिया हम खर्चा करी था, हरिया तू बराबर लियो, इहू जड़ती वहमा होई। आखिर यह नौटंकिया मा, यह कहानिया मा, और ई जौन इतिहासवा रचे हो करोड़पति बने का, वहमा पैसवा खर्चवा जौन होते कर पूरा हिसाब होई। इन्हें लुकवावे, चोरवावे, रूम से जतना कुछ बैठत है, सारा खर्चा हमें देखे पड़ी जब मेहरारू हमरे लगे ही। तो हम मेहरारू खर्चा वर्चा कुल काटब। काहे से यह खेला में, यह नौटंकी में जौन पैसा खर्चा करब उनके ऊपर, उनका मर्द बना है जब हम, तो उतना हम काटब नहीं। और नहीं तो तू ले जाओ सीधे, हम नहीं जानी मेहरारू, हमें धन दे दो, हम ओत्ते होई, अपन तू ले जाओ ना, खर्चा वर्चा जौन कुछ होई, अपन हम तो बाऊ कह देबे कि काट लो उतना। अरे यार, इतना परेशान काहे हो, हमहू कही तो काट लिहो ना, अब राखे हो तो खोइबे करबो, काट लिहो उतना। हाँ तो है, यही नाते पहले में हम कह दी था, काहे से कि भाई तुहाँ अभी एतराज हो तो तू ले लो, हमका छोड़ के जात है, तू ही अपना लो। लेकिन हम बाऊ इतना नीचता नहीं दिखाई कि तुमसे कहे लागब जौन ओका खवायो पियायो, रूमवा लेकर रहे, पूरा खर्चवा थामे हो, ओकर संती दियो, हम तो कतई नहीं मांगब तुमसे। अरे यार, तो हम ही कहाँ तुमसे मांगी था, आखिर वो इतना खर्चवा कहाँ से आई, वही में से तो कटी। हाँ तो ठीक है, इतना लंबा सलाह करब तो बस सक्का हो जाई। अरे कह दियो यार, दोस्त हुआ, पूछे लागे कई दिन रहे ससुरारी में, कितना मजा काट्यो। ठीक, अच्छा तो तू चलो रूमवा में हेरो, हम लइका आई था। ठीक, ठीक। फटाक से खोंगल वांगल हेर लियो, बहुत वीआईपी की जरूरत नाई है। और ऐसन हेरो कि एका सही पर जा कि हाँ, हुए घर नहीं। ठीक, ठीक। अरे यार, दोस्त, दोस्त इतना मजा किया होता, छोड़त नाई रहे, कहा था, अच्छा, गयो 5 दिन के मुँह हमा मेहररुए घिर रहा है लायो। अब ना आई अकेल सूत पैबो का? हम जानत रहनी है कुल मजाक होते, लासा भाई तुम्हें छोड़त नाई है। एकदम हमें विश्वास हो गया रहा। चलो ना, कहो पेड़े तेरे थोड़ी देर संथावा जाए। अरे भला भाई, के नई नई मेहरारू लेके पेड़े वेड़े तेरे संथात होई, डायरेक्ट घरे ले चलो ना। हुआं सब हमें परछे उरछे के तैयारी करत होई हैं। अरे बाप रे बाप, ई तो नवा आफत सुनेन, परछे वरछे। अरे अभी चलो 1 घंटा आराम करा जाए तन्हाई में। जानते हो ना, तन्हाई के आलम में पति पत्नी का एक साथ होना बहुत जरूरी रहता है। जैसे कि बहुत दिन बाद हमार तहार मिलन भा है अकेला। देखो, 5 दिन तोहरे घरे रहन तो तहार बप्पा रहत रहे, कहाँ इस मौका यार कि अकेला रहे मिला। चलो पेड़ के नीचे थोड़ा सा तन्हाई के आलम में बातें बातें हुए। चलो अच्छा। मने तुहूँ 20 साल बाद मिला जात है। ये तो है ही है, तरस तो गईला रहन। तब वह तो, चलो आओ धीरे धीरे पेड़ के नीचे बैठा जा, आराम करा जा, तब चला जाए आगे। ठीक, ठीक, चलो। हाँ, सोची था साहब फोनवा वोनवा करे, रूमवा हेर के तब लेके न चलिए लबलबा नहीं। है जैसे सड़किया पे धुलिया उड़त हैं, वैसे उड़बू तोरे साथ बलमा। हम ऐसन वैसन न समझ्यो हमार बालमा, हम ऐसन वैसन ना समझ्यो हमार बालमा। गनो बहुत अच्छा गावेलू हो। तब। कैसन है रूमवा? अरे ठीक है, जैसन चाही। हे, ई तो घरा सुनसान देखात है, केउ नजरे नहीं आवत है। ऐसो कहूँ हुआ था नई नई दुल्हन आवे ओके बाहरे ना निकले। अरे वो भाभी जी, ऐसन है कि आपका सास ससुर सब कल्पवास करे हरिद्वार चला गए हैं, पूरे पूरा 1 साल बाद आई हैं। आपके खानदान में ऐसे चलत है, जब उम्र हो जात है तो 1 साल के लिए सब सधुआए जात है, मने तो ऐसे सन्यासी टाइप में रही हैं, वहीं खइहैं, वहीं धर्मशाला में, वहीं कुल, ई कुल देखिहैं जौन कुल हुआ था, हाई कुल, हाई कुल हाउ। ई तो बड़ा गोल मोल घुमा था, हाई कुल हाउ कुल, हाई कुल हाउ कुल का हुआ है? अरे जैसे प्रवचन और वचन सुनिहैं, कहूँ धार्मिक चीज सुनिहैं, ये कुल और का दौर दौर, यो खइहैं धर्मशाला में। लेकिन तो हमें परछे वाला केउ चाही ना, है नहीं तो। यार अब का होई, अब केका बोलाई परछे के यार, पकड़ उठा जाई। सुनो, तू अपने परछ लियो, हम चाउर सुपियाला ले आई था। भाई मर्दवा, हम कैसे परछ लिया? अरे तू चुप रह, हम टोला मोहल्ला चाउर सुपियाला और ठू लोटा मांग लाई था, और जैसा करी तैसा करो। ठीक है तो जाओ झट से लाओ। है मढ़िया का रहीम कहूँ बहाय देख रहा मारी के तो लइया है यहाँ। पकड़ी बवाल करे ही। अरे बाप रे बाप, ई तो पहले नहीं देखी था। ई का तोहरे लोग का सुपियाला चाउर लिए पानी लिए खड़ा हो गयो? हमरे जेठान उठान का बुलाओ, हाँ। अरे भाभी, जेठान उठान हइये नहीं, तुहा नहीं मालूम, तुहा कहाँ से मालूम रही जब 20 साल से कोनो संपर्क है नहीं रहा? इनके चारों भौजाई बम्बई रहत थी, सास ससुर मने इनके तहार सास ससुर यानी इनका बाप महतारी खाली यहाँ रहत रहे, तो उनके लोग कलपसवा करे चला गए 1 साल कत्ती, और फिर इनके खानदान में इतना चलत है। ठीक, अच्छा परछाओ। अरछानी परछानी चलली 10 कामिनी हो सखी 10 गोहाने हे अलाव। अरे आपन धेरिया मैं आपन परिछहूँ, सखी 10 गो नेह लाओ। होई गो हो, अब धई दियो। चलो अब घर में। चलो। अरे ससुर जी, कब से तू खीर पकावत हो, अभी नाई भय? मारे भूख के हमार पेट कलकलात है। अरे होत है, होत है, एक तो तोहरे शर्म नाई लागत है, बूढ़ पुरनिया होई के हम खीर पकाइत है और तू भुखाई के लबलबान हो खाए कती। अरे तो तू हमार ससुर, हम तहार दामाद होई, वैसे हम पूजनीय है, ससुराल में हमार आदर करे के चाही, तब हम चली बनाई। अब यह रह गया कि ससुराल में चूल्हा फूकी। हमार तो उ दमदार है, इतना सीधा 20 दाईं कही तो खाए उठत रही। हम असली होई, वह नकली रहे। असली के टपर टपर बात आवत है, नकली के नाई। हाँ भाई, तू ही तो कुल जानत हो, हम बैठे बैठे बुरिबक बनावत हो। जौन नकलियवे रहत है, वह तगड़े मेहनाते बोलत है कि मने जानो हम असली होई, और जौन असली रहत है, वह निश्चिंत रहत है। मैं जानत है कि असली हम ही होई तो हम का करे चली चिल्लाए, और तू चिल्ला चिल्लाए आपन जतावत हो। खाए तो जाई खीर, बर्तन तुहा माजे के परी। ठीक है, अच्छा चलो कौनो बात ना है, माज दियब। तनिक भर और कसर है, होइ जाए दियो। खाई लेब, यही खटिया पे थका है सूतब, तब जाई के माजब। अरे तो अत्ते घुसुक जा, हमहूँ यही सूत लेब, हम कहाँ सूतब? ठीक है, किनारे तुहूँ सूत लिहो। हाँ तो है। लियो, लियो जानेमन, हमारी गुलाबी बदन, खाई लो जलेबी ला है। सुनो ई, अब एक साल होन जात है, कब अइहैं हमार सास ससुर? हम्मै यह मेर का अच्छा अच्छा नाई लागत है। हाँ, हम्मै हमरे नैहरे पठाई दियो। अरे हमार विश्व सुंदरी, नजर ना लागे, कितनी सुंदर लागत हिउ। अरे धैर्य धरो, कुछ दिन तो शौक पूरा कइ लो अकेला रहे का, बाद में तो आइन जइहैं महतारी बाप। जलेबिया खाए लो हमार फुलझड़ी। टेंशन से रात भर सूती नाई है, नींद के दवाई खाए के परत है। झउआ भर देख लो, मचिया दवाई धरा है। हम कुछ नाई खाब पियब, अब एक साल होन जात है, हम्मै संपर्क सधाओ नाई, फोन नंबर लगाओ, हम बात करब। बाप रे बाप, ई तो पारा हाई है। लाओ 200 के सहारा ली। अच्छा हेलो, जलेबिया पकड़ो, लियो। ठंडे दिमाग से गरम गरम जलेबी खाई लो। या गपोचर, गपोचर, गपोचरा रे। जैसा अपना है वैसे इनका 200 है गपोचर। हाँ मित्र, बोलो का हो? अरे यार, ई जिद करे बा, माई दादा, माई दादा करे ही। कहती सास ससुर का बोलाओ हमरे, ना हम चली अपने नैहरे। यार, ऐसन करो ना कि लाओ चला जाई, किराया पर महतारी बाप लइ आई तहार। पूरा यार, उ कहाँ किराया महतारी बाप मिलत हो? अरे तुहैं मालूम नाई है। अरे जौन नचिया नौटंकिया मा कुल महतरिया बपवा के रोलवा कराना, एक मिला किराया दियत है। महतारी बाप किराया पे मिल जात हैं, मेहररुओ किराया पे मिल जात ही, जौने रिश्ता चाहो तौने। 20,000 दिया परी। अरे 20 के बजाय उ 40 ले ले, लेकिन दिए तो। हाँ तो ठीक है, चल के कल फिटवाए दी थे, किराया पे महतारी बाप लइ आओ। उन्हें पैसा दिया रही, नकली महतारी बाप बन के आ जइहैं, समझो? टेंशन का करे लिए तो मर्दवा, कुल के उपाय है आजकल के जमाना में। अरे हमार दोस्तवा, हमें बड़ा राहत भाई, लाओ इनसे कुछ कहि दी। हाँ जाओ कहो। अरे जानत हिउ, अपने दोस्तवा के बोलान पूछन, हम कहेन कि बहुत मोहात ही, और बप्पा अम्मा के लगा फोनवा हमरे लगा कहि देते हो कि अब चला उतना, तो यह कहा था 5 दिन बाकी है, 5 दिन के बाद आ जइहैं, पक्का है। अरे चलो, बहुत खुशी की बात है, आ जइहैं 5 दिन के बाद हमार सास ससुर, खूब सेवा करब, खूब बढ़िया बढ़िया बना के खवाई। आ भैया गपोचर, तुहू खाई लो जलेबिया। लाओ अच्छा खाई ली भौजाई, तब चली निकरी। रुक जा, प्लेट ले आई। गठिगा हमार मित्र कैसो माना ली। हाँ।